कहो डॉक्टर साहब, ई 900 रुपया के दवाई तू बड़े मियाँ का लिख दिया है, जब 900 रुपया इनके हुआ तो ये सरकारी अस्पताल में आवते दवाई कराए, हाँ? जौन सरकारी दवाई आवत है अस्पताल में, ओका तू अपना चबात हो कि घरे लइके जात हो, हाँ? बताओ हमें एका, मुस्की न काटो ना, ये बात बगड़ जाई डॉक्टर साहब। नाही काका, तू जान पउतै नाही हो। जतना दवाई, जांच, ई सब ये बहिरे क लिखत है, कुल मा आधो आध इनका कमीशन सेट रहत है। अंदर से दवाई देहे इन्हें काव मिली? सरकारी अस्पताल के बहिरे जतना मेडिकल स्टोर, पैथोलॉजी सेंटर सब खुला है, सबसे इनका कमीशन सेट है। खाली यहीं तक नाही काका, मेडिकल स्टोर वाले इनके सबके हैंडराइटिंगिया तक चीन्हत है कि कवन डॉक्टर लिखिस है, तो कौने फार्मा कंपनी के दवाई यह मरीज का दिए है। अरे काका, जवन गोरख धंधा इनके सबका है कि तुमसे हम का बताई देई। कमीशन सेट है? कमीशन माने दलालिन तो होत है। कहो डॉक्टर साहब, हियाँ बड़ी दलाली करत हो तू। धसी न गयो नास बनाई के। मने शीशवा में अपन सकलिया देखत हो, तुम्हें तकलीफ नाहीं होत हो? ए बाबा, बिना मतलब की नौटंकी करने की कोनो जरूरत नहीं है यहाँ पर। आज के जमाने में कोई हरिश्चंद्र नहीं है, ठीक है? यहाँ सब लोग पैसा कमाने बैठे हैं, हम भी कमा रहे हैं। पैसा कमाना कोई गुनाह है क्या? काय मने सरकार तुम्हें तनख्वाह नाहीं देते हो? यहाँ तुम फ्री खातम बैठा हो, हैं? बोलो का? मने तनख्वाह से किसी का गुजर बसर होता है कि हमारा ही हो जाएगा? ऐसा है बाबा, आपकी उम्र हो गई, इसलिए आपका लिहाज कर रहे हैं, और जितना आपका लिहाज कर रहे हैं, आप खोपड़ी चढ़े चले जा रहे हैं। जाइए यहाँ से, जाइए। तो गफलत में हो डॉक्टर साहब, हमें पहचानो, हमें पेलई प्रसाद प्रजापति कहत हैं, अयोध्या वाले। अब ऊ हाल तोहार करब ना कि सारी डॉक्टरी भुला जाबो तू। बताओ, इंसानियत नाव के चीज तोहरे अंदर रही न गए, धंस गए हद भनई के। गरीब मनई कितना उम्मीद लइके आवत है कि सरकार के अस्पताल हुए, चलो हुआं दवाई मिल जाई, और तू सब उनका खलरा निकोलत हो कि दवाई करत हो। इज्जत से वह आदमी का पर्चा लियो और जवन दवाई सरकारी खाता में आवत है तवन ओका दियो, ओकरे जब दाम होत तो तोहार शकल देखे हियाँ ना आवत। इनका कारगुजारी खाली यहीं तक सीमित नाहीं है काका। सामुदायिक स्वास्थ्य केंद्र पर सारी जांच निःशुल्क होए के लिए मशीनरी रखी है। वह एक बूंद खून से सारी जांच होइ जात है, लेकिन वका ये सब बिल्कुल करे जल्दी तैयार नाहीं होते। जे आदमी थोड़े रसूख वाला है, जानत है कि लइका मुगरा मुगदर घुस जाई गच से, तेका तो बलाए तेकर जांच ये कइ देत है, और साधारण आदमी के फटके नाहीं देते ओकरे किनारे ये सब। मशीन के सारे उपकरण अभी नहीं आए हुए हैं, वो इसीलिए मशीन बंद पड़ी हुई है। जब सही हो जाएगी तो जांचें होने लगेंगी। ऐसा है डॉक्टर, तू हमें उल्लू नाहीं बना सकते हो। अबहीं परौं आयन है, जांच कराए के लइके गयन है, ठीक है। हमरे पीछे कम से कम 14-15 आदमी रहे, सबका यह कह के भगा दीने कि मशीन खराब है, जांच नाहीं हो पाई। यही ले हमें सिखावे के कोशिश न कियो, हम वही चिरौंजी लाल पांडे, पढ़ा लिखा पोस्ट ग्रेजुएट आदमी है ना। अब्बे तोहार बखिया उधेर के धइ देबे यहीं 10 मनई के बीचे में हियाँ। डॉक्टर साहब, ऐसा है कि प्राथमिक स्वास्थ्य केंद्र और सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में जितना जने बैठा हो, अपने आदत में सुधार कर लियो। जनता जागरूक हो चुकी है मतलब भर का। अगर ये आदत में सुधार न कियो तो कहियो खरियर खरियर ऊ मार मारी ना कि डॉक्टरी वाक्टरी भुलाई जाबो, देही पे चर्चा न बची केहू के तोरे सबके। अच्छा ठीक है महाराज, लाइए बाबा पर्चा इधर लाइए, हम आपकी दवाई यहीं से दे दे रहे हैं और यहाँ तमाशा मत खड़ा करिए, आप लोग जाइए यहाँ से। तो आज से हमरे राडार पर हो डॉक्टर साहब, तू करो दोबारा ऐसे, देखी तो तोरे कितना दम बाय।